माई हो, शंकर जी कुछ चढ़ाऊ? आए, दूध लावा, सब चढ़ी है, पीछे की। तू चढ़ाऊ हो? अरे, चढ़े तो है ही भैया। गोझो ओझो बना? हाँ, सब बना है। चलो, ठीक है। खाऊ कि ना अभी? नहीं खाए पिए। चलो, ठीक है। सोए ना होबू? हमारे दिन की हाली नींद ना आवत। जो दिन की सोए ले तो रात की फिर जागित है। अच्छा, हाँ। यही बिना। ये भी पहुड़ी रहित है। करे के काव है, सिर्फ इतने टहल हमका रहत है। उठे सवेरे दुआर बहारे, खेते से आए दुआर बहारे, दुआर बहार के कूड़ा करकट बहाए के लगे पानी भरा रहत है, बैठ जाइत है, नहाइत है, 2 घंटा पूजा पाठ मंदिर आए। माई इतना काम करथिन भैया, देख लें, और हम कही हमार गोड़वा पिरात है। हाँ, पूजा पाठ कइके आपन नाश्ता पानी आइगे, नाश्ता पानी किन, सुपारी पान खाए तक सब बैठिए, जे केहू आए, बोले बतलाने, हे हमारे टहल बा, बस उहे ओतनी टहल सबेरे के रहत है। चला भले। और हमका कुछ ना, अपन शरीरिया का। हम आपन कपड़ा बिटिया केहू ना कही धोए पछारे के, हम वही लागी सोडा साबुन हमरे रहत है, हमेशा रही। भले है माई, जब गोड़ हाथ चले तब भी केहू से न करावे के पानी चाही की कि नहीं? मशीन है, ये है, भरे के पानी है, ये नहीं, बटन दबावा, खंगार के बहावा। हाँ, सही है। ओथा मा है, सोडा मा बोर देइत है, मुंगरी लेके बैठी थे, पीट डारी थे। हाँ। हाँ, पीट के खंगार के डाल देइत है। अच्छा। माइया रे के कह दे, हमरो सपोर्टवा करें तनी के। करिए का न करा भैया सपोर्टवा। अबे छोटका हमरे सोतिन यहाँ फुलवा, अबे केहू तोड़े ना, जाई तोड़ ली। शंकर जी के चढ़ावे बिना जाना, शंकर जी खुश होइ जाए एकदम। अरे राम रे, खूब फुलान है। सोवत यहाँ छोटका, तब तक जल्दी जल्दी तोड़ी ले। तोड़ ले जाई, नहाई बढ़िया। रखब ना एको, इनका छोड़ब ना हम, सब तोड़ लेब इनके बरे। आज भोलेनाथ के एकदम खुश कर दीजिए। ए देखा हो, एमे लालौ लाल फुलान है। बस, होइ गवा ढेर। अब जाई देखी का करत बाटी। फुलवे निहोट लिहिन सबेरे सबेरे, जौन करई कोका नाही, लवा लुई नहीं चढ़ावई कहाँ, सब फूले निहोट लिहिन। अबहीं एक ही सोवत होए, उ का करे बिललीबा हमरे। फिर और दमारी भरे सहूर नहीं होता है। दतुइन मंजन होइ गे बाटे, एका चबाए ली त चढ़ाई दूध लावा। पहिले पेट पूजा तब भगवान के पूजा होए। एका कहुले बढ़िया ही, यह लाल होइ गया है मस्त। तई प्याज ले होई तब। का रे छुतहरिया, का करती यहाँ? एका कहुले रहे रच के चबाए ले आई। ये चबाई के मर गया। दुनिया के मेहरारू 4 बजे से तलाव फूल लावा सबेर कई रही यहाँ, तो का ये हुआ हुआ मचाई है सबेरन से। अरे खा ली तब भाई भगवान के पूजा करे मन लागे। अच्छा। जब पेटवा में भूख लाग रहे तो कहाँ से मन लागे ढंग से? तोहरे भगवान ऐसा आवत हैं। तो हम मारे खोए हुए कान लग के, ये हारी कान वह हारी चला जाए। गए, तोहरे एको पैसे के दिमाग ना है ना? डारे कहूँ मलैया। का करी? एका धाई के जौन करे के चाही, ओका करा बिलल्ली। जाई चढ़ाई आई तो चबाई। अरे केहू से पूछ ले, नहीं सहूर है तो। पतरका दीदी चढ़ाई दी। वो 4 बजे सब कह लिहिन। का जनी, सब हमका फूल बतावे ना पाई रच के। सब फूल माला चढ़ाए डाई। धरे के लइके हरामखोर, भाग हियाँ से। जाते भाई, उनसे हम पूछी थी, कह देब काहे फुलवा। शंकर जी से लागल मोर नजरिया बारे लालना। शंकर जी का चाही तीनी भोजनवै बारे लालना। भांगिया धतुरवा बेलवा पाता बारे लालना। शंकर जी का चाही तीन हारे वनई बारे लालना। गोजरायौ बीछी गले नागिनियै बारे लालना। आवत यहाँ होए तो देखात ही। जल्दी जल्दी बनाई ली। का हो? हाँ। फुलवा के सब हमरे टाइम का तोड़ लाऊ। भगवान बरे तोड़े ही का, खाए बरे तोड़े ही का? भगवान बिना तोड़े है, दू चार फूल हमका नाय छोड़ पाऊ हो। देखत ही हम बिना फूले के लग जात ही। तू टांग फैलाए पहुड़ी बाटू, तो का करी, तोका जाई जगाई? पहुड़ी ना रहे, हमरे भूख लाग रही, हमके रच के खाए ले। हाँ, रच, अरे मोरी माई रे, खाए के चढ़ौबू? खाए के कहाँ खाए, खाए के चिल्लाए लागे। के? ओही मालिक। तू तो बड़ी फूहर या हो, तोरे किहाँ सब खाए के चढ़ावत रहेन का? अरे हम कहे पेटवा में कुछ रहे तो मनो लागे पूजा करे में। अच्छा, पहले खाना फिर काम दूसर। और का? पहले बोझियो मार सही बनी बा। का जनी, पहले पेट पूजा फिर काम दूजा। तोहार तो गजब हाल है भैया, शंकर जी रिसियाई जइहैं। इहे चार ठिले है यहाँ घुघुरिया। तू तो इहो ना लेहे बाटू। अपना ते खोरा चबात। भगवान के चार दाना देखाई। अच्छा लड़ा जिन आज के दिना। लड़ा जिन। फुलवा अच्छा दई दे हमका। देखा था कितना बढ़िया भाई बना जेब ना। ए माँ, किरवा छोट बनावा। ए, इनके किरवा कैसे बनावा? वहाँ देखा था, हाँ? मार दे में टक कर दे। हमरो बनाई दे, अच्छा बनाई। नाई बनत। तो उसे ऐसे ना बने, देखा था, हाँ? कहीं बतला लिया हमरे भोले बाबा से। हमार बैठे ने लागत है तोहरे ऊपर खुश तो है। हाँ, हमरे ऊपर खुश है, हाँ। एक बीछी बनाई देई। हम और दे दे तू चाटी घुघुरिया में फुलवे भुलाई। ए भगवान, त्योहार एक दिन ना मांगे के चाही। अरे न मांगत है, का हुआ बहरे जात ही? ऊ वाली बीछी बनाउब ना। ई का बा? या बीछी, जौन तोरे करवा चौथिया के मारे रही ही। पिरात रहन ना। अच्छा, ओका याद जिन दिलावा। उ दिन याद करी थी ना, तो हमका बहुत उ होत, तकलीफ होत। उहे वाली, जान है। एकदम उहे बिछिए बनाऊ। उ वाली जिन बनाऊ, उ वाली बहुत चढ़ी रही। नहीं, उहे बनाऊ। कैसे ऐसे रहत पीती, हमरे समझ ना आवा। तोहरे खाली खाए आवत ह बस। ओकर नकल कई के बनाए ले, जान ले पास हो गया। हम सोचत रहे तू ना आए रहतू तब बनाई ली। अरे तो चिल्लाए लागिन मैया, तोका देखेन का? हाँ, देखेन तो। पूछ या। अड़वा कहाँ रहे? ई पूछ या वहीं, अड़वा वहीं तुरंत टुपका देबे, ज्यादा बोलबू तो। टुपकाऊ जी। जो। बनते ही ना आई बा। ये ऐसे ना बने। ए तो जैसे खेचुही। चुप रहा, बीछी आटाई। अब आई देखा मुँह ना बनाऊ, जौनी के मारे रही। सही हमका एकदम खिचड़ी खान लागत है। तो गजब। गजब, गजब जिन करा ऐसे बा। तोहरे किया बनत रहन का? नहीं, हमरे किया खाए के बनत रहन। अच्छा, जैसे ढेर के उललावा जी। जैसे तू खाए के बनवे जात रहो। हमारे तो बच्चा बन जाता। ठीक है तो है। और का बनवे के है? बनवा जल्दी जल्दी, ये सब तोहरे के माछी बहुत लागत है। अरे बिछिए का अड़वा। जाए दे अड़वा। देखा, सही है ना? ये ऐसे या ही कहती से मारे रही तो हमार देखा, पहले हमार देखा। चला धाई दे भैया। ऐसे चढ़ाई दे। चला, यहीं बनवत रहबू, चला, वहीं बनाई लेहे हुए हो। आय? वहीं बनाई लेहे हुए। हुआं चढ़ा देहे हुए। जैसे भगवानो वहीं बरसत बाटे, अब का बनवत है? वह हम सोचत हई, अब का बनाई, तोहरे सुधिया है और कुछ बनवई क्या? पूड़ी उड़ी। कचौड़ी बनाई दे। हाँ। दे दे तू चार दाना बहिनी मटरिया। हम्म? ले अल्लाह, ले, नहीं तू ऐसे रेतत रहबू, रेतत रहबू, नजरिया आई जाए। का बताई? फुलवो दे दे हमका और। दूधवा कुछ लेहे बाटू? दूधवा भुलाई गई। दूधवा तू डेयरी भेज देहे होबू, हम जानत हई। डेयरी ना रखे यही, लेकिन भुलाई गई, हमरे यादे ना आए भा। हे भगवान। गजब याद दिलाए दू, जान ले। जानत होई ना तो ना भोलेनाथ याद करावत बाटे। तोरे ऊपर प्रगट नाय भा है? नाही, प्रगट नाय भा, हम कब्बे से जागत ही। ले, फुलो लेबू? हाँ, दे दे। आवा, चली चढ़ाए आई भैया। चला जल्दी, नहीं भाई, सब चिल्लाए लगी हैं। कुछ बने के उनका से खियावा। चला। ए बिट्टी, जा माई लेत आवा। ए जा लेत आवा। लेत आवा। जा दूधो लेत आवा हो इनके, जल्दी से। जा, चली जा। ए गदेला एको सुनते ना हो। का हो, ये कीरा बनाए रहो, फिर बनवाए लागू। हाँ, तो का करी? ई बड़कवा भैया या, ई छोटकवा भैया या? हमहू तोका देखी देखी नकल करत है, लेकिन हमार सब पसर जाता। अरे, ले आओ दूधवा जाई। बोला मस्त है। दोनों भाई मस्त हैं। आधा सामान लावा तू, आधा ना लग, खाए ना बोला। अच्छा, चिल्ला जिन, माँ माई जिन बना कर। जा। आज ना बुला, जा, आलू कोहड़ा बैठा दे, आवत है, जल्दी फट से बनाऊ। चला, आवा, चली। ये इतना आटा रखी है। ये चलो, वहीं बने के दे दे। का दे दी? भगवान के, चला, आवा, चली। नहीं, गीला चौवारा करत रहबू, ले ले। चला। चला। चला जल्दी, सब मनई चढ़ाए दिहे होइहैं। चला।